जुटियानी हन। अंदर मेहररुअन के लागी है ड्यूटी और बहिरे मर्दन के। अंदर के तो सफाई भैया बाबू लोगन लगभग लगभग हम निपटाए दिया है। और थोड़ा भैया बाबू लोगन बचा है और थोड़ा बहुत लीप लाप दी, टेमियाई दी घर बढ़िया, दिवाली वाली आवत ही है। अरे ये भैया बाबू लोगन, आज एक गजब के बात भई है। हमार झिनकुआ के बप्पा के लाग है कंपटीशन कि के जल्दी जल्दी सफाई करत है, के जल्दी जल्दी सफाई करे। तो लाओ भैया बाबू लोगन जल्दी जल्दी लीप ले, नहीं तो हम हार जाबे झिनकुआ के बप्पा से। अरे जरे राय बहिनी, कतना लीपित है सबेरे से, अब हुसकी नहीं पाईती है, कमरिया नहीं डोलती है हमार। अरे ये भैया बाबू लोग, किंचा सोचित है कि जाई एक लपका देखी नहीं आई झिनकुआ बप्पा कहाँ तक मटिया लगाई भए हुए। हाँ भैया बाबू लोग, जाई एक दाई देखी नहीं आई, नहीं तो ओके बाद आई कि हाली हाली लीप ले। अरे भैया बाबू लोगन नमस्कार, बनवारी पांड़े के वीडियो में आपके स्वागत है। अरे भैया बाबू लोगन, देखी तो किंचा मोटकिया आगे पीछे से आवत आवत तो नहीं ना? अरे दूर तक तो नहीं दिखाती है मोटकिया। अरे भैया बाबू लोगन, मोटको हमसे कंपटीशन लगाए रही आज। चलो देखो के पहले सफाई कर लिया था। तो हमहू कहा भैया बाबू लोगन ठीक है तो कंपटीशन लगावती हो। बा उनका कह दिया कि चलो तू घर साफ करो, अंदर के हम बाहर लगाओ माटी। अब हम कहाँ माटी गोबर लगउबइ? चलत हन बढ़िया, ये पहुड़े हन, चरपहिया पाए हन। अरे वाह रे भगवान वाह, तोहार लीला बहुत अपरंपार है। चलनिया म तोहरे, चलनिया म तोहरे, हे माई बड़ा गुण बाटे चलनिया म तोहरे। अरे दैया रे दैया, इनके देखो भतार काटो के, हैजा काटो के, हमका अंदर काम पे लगाए के अपना ही खटिया पे परे हैं, गौनो ही गावत है। रह जा दहिजरा के पूत, तू लाग रहा, तू गाओ, गाओ, अब्बे गाओ, तो हम बताए के है तो गाओ। आज तो हम तोका ठिकवाई नहीं दिया भाई। गाए रहा तू आज गौनो ही गाए रहा। अरे बड़ा गुण बाटे चलनिया म तोहरे, चलनिया म तोहरे, चलनिया म तोहरे, बड़ा गुण बाटे चलनिया म तोहरे। अरे झड़ुइया म हमरे, झड़ुइया म हमरे, बड़ा गुण बाटे झड़ुइया म हमरे, बड़ा गुण बाटे झड़ुइया म हमरे। ओ बड़ा गुण बाटे झड़ुइया म हमरे, बड़ा गुण बाटे झड़ुइया म हमरे। तू दहिजरा के पूत हमसे कहो कि हम जाए के हम माटी लगावे दिवाली में, तू आए के हियाँ मलहरा गावत हो। हमसे चैलेंज लगायो कि चलो पहले देखी कि के आपन काम खत्म करत है। अतनी हाली हाली हम लीप डारे ना अपन घर, और ये आए के हियाँ दहिजरा के पूत मलहरा गावत है। ई बताओ उठबा कि ना उठबा? अरे मोरी मैया रे मैया, अरे मोटकिया न मार, न मार, हमका न मार। नहीं, नहीं, तू बिना मारे सुधरे वाले मनई ना हुए। अरे मोटकी, एक बात बताओ, केहू अपने पति के ऊपर झाड़ू से वार करत है? नहीं, नहीं, आरती उतारत है। अरे तो वही तो हम कहित है, कलिया रतिया कि तू हमार आरती उतारत रही और आज हमका झाड़ू से पीटती है। अरे तो यही के मारे भूखी रहे तोहार पूजा पाठ की है कि साल भर कुल टहल करा, हमार कहा सुना माना। ई बतावा, अब उठबा करबो कि एगो धोबी पछाड़ मारी तोहरे? एको कोना घर के ढंग से साफ नाई भवा। चल के कुल घरे मा के जाला झारा बहारा। अरे, अरे मोटकी, हम मनसेधू होई के जाला झारी, झाड़ू लगाई? तो के आई है? तोहर मौसी आई है घर साफ करे कि गौवा वाले आई है साफ करे? अरे मोटको, तू का करती हा? जा, तू का ना चाही जाए के साफ सफाई करे? खाए खाए मोटानी नहीं है भैंसी है। बनवारी पाड़े नाव है हमार, और हमका कर्मचारी न समझो सफाई वाला। रह जा, रह जा, तोहार पढ़ाई निकाल ले हम। अरे मोरी बप्पा रे बप्पा, मार दीस मोटकी। अब तू ई बतावा, सफाई करबा कि ना करबा? अरे, अरे मोटको, तू मनसेधू के ऊपर अत्याचार करती है। जानो, फ्रंट पेज के अखबार में छपे, बनवारी पाड़े के मेहरारू बनवारी पाड़े पे करिस अत्याचार। ई बताओ दहिजरा के पूत, अबहिनो नाई उठता हो कि और दे एक ठो? अरे नाई मोटकी, अब ना मार, अब ना मार। हे रे मोटकी, हम तो सफाई करे में बड़े एक्सपर्ट मनई होई। बताइ दे जल्दी जल्दी का का साफ करे के, लाओ सब साफ कर दिया जाए। चलो पहले हुआँ दवाली में माटी लगावा और घर के जाला छोड़ावा। बस अतने काम है का? हाली हाली चल के जल्दी जल्दी साफ करा, ओके बाद चलो खाना वाना बनावा, बड़ी भूख लागत है। अरे मोटकऊ, अतना काम ऐसे बताइ दिए होई, ऊपर से चली हम खाना बनाए के खवाई तुमका। हे मोटकऊ, आज तोहिन बार दियो चूल्हवा। अबहिन करवा चौथिया वाले दिन बनाए रहन, रोजे रोजे बनाई कि तू परकौआ पाई जाओ। चला अब ज्यादा कबोधन ना गाथा, चलो सफाई उफाई में लागा। वह देखो, मैं अकेले में बेचारे माटी आवत है और तू खटिया पे परे गौना गावत रहे हो। अरे हे रे मोटकिया, अरे अरे, तू ज्यादा टेंशन वेंशन नाहीं ले। अब्बे हम देखो 2 मिनट में सीढ़ी लगाए के कइ दीत है कंप्लीट। तो का हियाँ खड़े खड़े मुँह बक्कत हो? चलो काम करो, शुरू करो। का बताई भैया बाबू लोगन, ई मेहरारू तो हमरे नकिया में दम कइ दिहा है। अरे हे रे मोटकिया, लाओ मटिया मटिया लइके आओ जल्दी। या देखा, अब हम काहे का पकड़ाई मटिया? अरे ये हमार बड़की जीजी, अरे बड़का वो पूरी दवलिया भर में अकेले लगाए ले हैं मटिया। ये देखो, भतारा काटो लोगन आई गई सब बोधन करे। आ गई हमें अकेल बतावे अब। जब तक कुछ जाना बूझा ना करो, तब तक कुछ बोला ना करो दोनों जने बीच में टिपे टिप। अरे ये हमार बड़का जीजी, काहे कतना जल्दी गुस्साए गई हो? नहीं, नहीं ललकी, तू हमका जानते नहीं। हमसे शर्त लगाए रही है झिनकुआ के बाप। कहिन कि तू घर के अंदर साफ करो, हम घर के बहिरे। देखो जे के जल्दी आपन आपन काम ठीक करत है। जानी देखना हो ललका, हम घर में लीप लाप देहन और ये दहजरा के पूत बाहर खटिया बैठ के मलहरा गावत रहे। अच्छा, तो ई माजरा है। बहिनी भैया बाबू लोगन, जे जे चैलेंज दिए थे तो मजा ले लिए अब चैलेंज के। आई रे मोरी मैया रे मैया, गजब फंस गए बड़काऊ बेचारी। अरे हे रे ललकिया, बेचारो ना जानो इनका, बहुत गुण के मनई हुए। अरे दीदी, कुछ भी हुए चाहे जस हुए, पर इस शोभा बनाई दिया है। भैया बाबू लोगन, ललकिन हमका सही मेहरारू देखात है पूरे गाँव भरे में। आज का बात, बहुत मुहाती है दोनों जनी। अरे काहे न मुहाई बड़की जिज्जी, एक्के ठो तो बड़काऊ है हमरे। अतने मुहाती है तो लगवाई लिया जल्दी जल्दी मटिया। चलो चलो, लाग जाओ दोनों जनी काम पे। अरे हे जिज्जी, काहे ना लगवाई लिया जाए? चलो हे ललका जिज्जी, जल्दी जल्दी लगवाई लिया जाए मटिया। अरे ये देखना बहिनी, जनती नहीं, दिवाली के 5-6 दिन के मिली है छुट्टी। अगर इनका छूट उट दे दिए तो इधर उधर जाए के बस गप्पा सड़ाका करिहें। एक दाईं इनका घर के कमवा में बझाई हुई। सही कहे बड़की दीदी, सही कहे। तो भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताएं। वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक, चैनल पर नए हो तो चैनल का सब्सक्राइब और वीडियो का शेयर जरूर कर दिए और कमेंट करके जरूर बताएं कि वीडियो कैसन लगा। चलो झिनकुआ का बप्पा, शुरू हो जाओ बताई का।